एतना दिन चढ़ गवा, अबे हमरे किहाँ तीन तीन मिला है। यह नहीं कि हाँ चाह नाश्ता पानी कम से कम कुछ लइके आवे। भूखे पियासे खेते बारी से आइन, अबे बैठी ही, अबे एक्को देखाए ना परी। जब तक रसइया के चक्कर काटित नहीं, तब तक एक्को के निकार हुअत नहीं रसइया से। मंझली, छोटकी, यह से भले सही न बात कहा थी तीनों की अलगा बाटी होइ जाए, कम से कम हमारे जौने रोज जौने कइती के बारी रहे, वही कइती हम जाए खा पी ली। अब तो फिर ध्यान दीहैं, यसक जब भाई इकट्ठा हैं, यक्को नहीं कहती कि हाँ, कम से कम अम्मा आके बैठी हैं, एक लोटा पानी तो दइ दी पिए का। काहे बुढ़च्चा चिल्ल गोहार मचाए यहाँ? तिनको भई इनके भूख रहाइस नहीं हुअते। आधी राती ताई मोबाइल देखिहैं, आधी राती ताई मोबाइल देखिहैं तो का नींद खुले सवेरे के पहर कि दिन चढ़े ताई सोइहैं, जब तक सूरज देवता निखरि आवत ही, तो फिर जौन है कि का खाए पिए के बने। अब निखरि यहाँ तो बतावत यहाँ चिल्ल गोहार मचाए यहाँ। भला बतावा ले, हमरे कौशल्या हन के खिया, सबके खिया खाए पिए कब के होई गए। देखत हा, देखत हा, सूपनखा बैठी झुरात यहाँ। बुढ़च्चा लाइट वाला लाइट काट दे रहा, एक तो आधी रात ताई, और दूसरे मच्छर इतना काटे, इतना काटे, सारी रात खजुआन। भिनसारे के पहर तनिक लाइट आई, हवा चली, ठंडान मौसम, तो फिर तनिक नींद आई, तो आँखी लाग गए तो का करी, हैं? मारे की चिल्ल गोहार मचाए हा। तीन तीन मिला हा, तीनों मिला के भिनसारहिन के पहर आँखी लाग जात। रोजे के बात यह है, आजे के नहीं। अच्छा लिया ला, यही चुप्पे लील लिया। का मंझिला, हमका तुम या बतावा, तुम अकेले अकेले चाह बनाई के पी लियो, अपने बिटिया के दइ दियो। हमार बैठ है पिंकी खड़ी होई के रोवतिया है, हमरे पिंकी के चाह पानी नहीं दियो। तुम्हार का मतलब है, तुम्हार का मतलब है? हमार सलोनी के बप्पा एक पाकिट तुअस लावा रहे हैं, तो जब तुम्हरे बिटिया का चाह दीत, तो फिर जौन है कि तुअस दिए के पड़ते कि ना पड़ते? तुम तो हमरे बिटिया कबो तुअस नहीं देतू, जौन है कि बिस्कुट लावत तो अपने बिटिया खवाए देबू, हमरे बिटिया के ना देबू। नाही, नाही, तुम हमरे पिंकी का चाहिन दइ देतू तो हम जानित, तुम हमरे पिंकी के चाह काहे के दइ नहीं दियो? काल हम बनाए रहिन है, तो तुम्हरे जौन है सलोनी के तो पहिले चाह दइ दीन है। तुम्हार दू जनी के भवा भिनसार, भवा भिनसार, कुकुरी बिलारिन के तरह लड़ाई झगड़ा शुरू होई गए। सकून से एक रोटी खाए को नहीं मिलते कि हाँ, कम से कम एक रोटी सही से बैठ के खाए तो लिए। भिनसार हुअत नहीं कि दुइनो लड़ब चालू कइ दिया थी। तुम तो बुढ़च्चा बोलियो ना, हाँ, तुम तो बोलियो ना। तुमहिन तो घर के सब कुछ बेकारे करे हा। कही थे कि अपन अलगा बाटी कइ दिया, अलगा बाटी कइ दिया, तो अलगा बाटी तुमसे कइ नहीं सकते कि अपन तीन चूल्हा होइ जाए, अपन सबके हुआ अपन अलग अलग बनाए खाए। अबे हमार सबके इम्पोर्टेंट बात चलत है, केहू बीच में नवे बोले तबे भले है। अच्छा हे बच्ची हरियो, तुम सब जनी कसक यहाँ आए, अम्मा का खाना लाए के देहे हत, यही थई लड़त यहाँ। अब अच्छा शांत होइ जा, हाँ, अम्मा से कौनी ती ना बात करत यहाँ, यही तो कहत यहाँ कि हाँ लड़ा झगड़ा ना, कहती ना बोलब जरूरी है। तुम तो बड़कई जीजी बोलबे ना करियो, हाँ, तुम तो बीच में बोलबे ना करियो। जौन है कि अच्छा भला बतावा ले, हम काहे ताई इनके पिंकी का चाह दिए, काहे ताई इनके पिंकी का चाह दी, इनके पिंकी के नौकरानी लागी ही, ये का करत रहत हियाँ, ये का करत रहत हियाँ? अपन भिनौखई से उठा करे, चाह बनावा करे, अपने लड़कन का पियावा खवावा करे। हम तो अंधेरहिन से उठी तो अपने सलोनी का बनाई के पियाए दी थे। हम तो तुम्हरे सलोनी का अबे परो जो चाह बनाइन है, पहिले तुम्हरे सलोनी का पहिले दीन है अपने बिटिया से पहिले, और तुम हमरे बिटिया काहे ताई चाह नहीं दी हुआ, काहे ताई चाह नहीं दियो? खाए का हम बनाई, खाए का हम सबका दी, जौन है कि अपना कुछ करिहे ना, कुछ करिहे ना, खाली कुछ बनाई है तो वह चीज अपने बिटिया के दे दी है बस। सारा दिन खवावत रहती, सारा दिन खवावत रहती, खाए खाए के भैंस भया है। टोना लगाए दिया, टोना लगाए दिया हमरे बिटिया के, जौन है कि हमरे बिटिया के तू बहिन तो चबाए लेती है, रह जा, रह जा, तुम्हार बताई थे। हमरे पिंकी का चाह नहीं दिही, अपने सलोनी का भिनसारे भिनसारे बने के दे दी, पी लिही गटर गटर। और जौन है पिंकी वही थाई खड़ी होके रोवत रही, गई तो कहीं अम्मा अम्मा हमें जौन है बड़कई मम्मी चाह नहीं दिही। अब भला बतावा ले, हम इतने तुम्हरे लड़कन के साथे करी थे। अबे काल संझा के ब्रेड पकौड़ा लाई रही ने, दुई ठैया तुम्हरे बिटिया के देहे रही ने। वही दिन तुम्हार बिटिया हमरे साथे जब बाजारी गई रही ही, तुम्हरे बिटिया का पूछ लिया, बर्फ खवाए रहिन कि नहीं खवाए रहिन? हमार बिटिया एक्के बर्फ खाइस, इनके बिटिया दुई दुई बर्फ लिहिस, दुई दुई चॉकलेट वाली। अच्छा हम कही थे, अब लड़ाई झगड़ा या बंद कइ दिया, हाँ, अब लड़ाई झगड़ा बंद कइ दिया, हमें उठे का ना पड़े। तुम तो बुढ़च्चा शांति से बैठी रही हो, हाँ, खाना मिला है वही के लीला बैठ के, जौन है कि हमारे इनके इम्पोर्टेंट काम चलत है तो बोलब तुम्हार जरूरी है। हे बहिनी हरियो, अच्छा अब हम कही थे, अब बस करा, अब बस करा, नहीं ये बहिन जाहे का भूखी यहाँ, जो पाए जाबू ना तो दू मिला सोझियाए जाबू, जौन है कि जब तक पौतू नहीं तब तक तुम्हरे दू जनी के लड़ाई झगड़ा यही तिना सूझा करा थे। अबहीं जो अम्मा उठिहैं, आपन बेंत उठइहैं और दू मिला के धुंगड़िहैं तो फिर सही हुअबू। हाँ तो नहीं तो, या तो नहीं कि हाँ अपन भिनसार भा है, चले खाए पिए, बासन चौका हुए, और जौन है पहिले लड़ झगड़ लिए, या काम ज्यादा जरूरी है और चाहे कुछ हुए चाहे ना हुए। रह जा, रह जा, अब तू दू मिला ऐसे ना मानबू, ऐसे ना मानबू बिना हमरे उठे। लिया, जाहे का भूखी आ, लिया, लिया। चला, जाहे का भूखी रहू दू मिला, पाए गयू ना, पाए गयू, अब तो खुश यहाँ। अरे राम रे राम, आँखी फूट गई। अरे राम रे राम, आँखी फूट गई। अम्मा एक तो यही आँखिन पे हमरे मारत ही जबै मरी हैं। अरे दैया रे दैया, बेकार इनका लड़िन झगड़िन इनके सामने। आँखी पे न परत, एक्को मिला के हुआ सब खबर रहे, हैं? एक्को मिला के हुआ सब खबर रहे। अब जब चितई ना परे तब पता लागे, तब पता लागे। अब आज के बाद से जो यही ना कुकुरी बिलारी हस लड़े दू मिला, तो एक्को मिला के एक्को करम न राखब। हाँ, चार ठैया मेहररुआ यही की आवत जात ही, देखा थी कहा थी सूपनखा के पतोहिया यही तीना लड़ा करत ही, यही तीना लड़ा करत ही। भला बतावा ले, जौन है इतना समझाए के बावजूद यही रास्ता में खड़ी होई जइहैं दुआरे के सोझे, यही ठैया कटा जुझ युद्ध करे लगी हैं, जौन है कि अब जाए के जौन टहली यहाँ शांति से करा जाए के बस, नहीं बहिन फिर उठे मुंगरा। हम तो कहिन कि जौन है कि जाई आपन छोटकी मंझली के बताए दी कि आज निकासना है और चले का है जल्दी, तो जौन है इनका दू जनी के देखी तो हियाँ युद्ध मचाए हैं। महाभारत चालू करे रही ही, अब महाभारत शांत भय जब पाए गई, जाहे के भूखी रही तो फिर। अच्छा हे छोटका मंझिला, चले का है कि नहीं? चले के हुए तो चला जल्दी जल्दी खा पिया चल के, अब बासन चौका करिन जाए और जल्दी चलिन जाए, नहीं का हुआ निकासन विकासन हो जाए तो फिर चलबू का? मनई आजकल जूड़े के दिन मा जूड़े जूड़े कइ दिया थी घामे के दिन मा। हाँ बड़कई जीजी, निकासनवा में तो चला इनका मुला सोचित है। अब यही दिन आँखी दीदा लाइके चलबे तो हुआँ चार ठैया मेहररुआ देखिए तो भला बतावल काव कहिहैं। काव कहिहैं का, जाहे का भूखी रहू, अत्ती बेर से समझाई का समझ में तो आवत नहीं रहा। अब पाए गयू, अब पाए गयू जाहे का भूखी रही हूँ। जौन है कि जो इतना ना करतू नौटंकी दू मिला त काहे ताई पौबे करतू। अच्छा चला हम एक ठैया टूप धरे ही दे दी लगा लिया तो आँखी ठीक हो जाए दू मिला के। अच्छा हे बच्ची हरी, चला जा, बियर ना करा। तब अहिने जौन है चाची आई रही बोलावे कहीं कि आपन तीनों मिला सज धज के जल्दी जल्दी आवा, जौन है कि और आपन जल्दी जल्दी चला चलिन जाए, नहीं भाई बियर हुए तो फिर। ला भाई, यही ठई बढ़िया है, आपन यही ठई सब काहो व्यवस्था कैली, यही ठई हो जाए सब कुछ। हे अम्मा, अबे मोटकी दखिनहिया ललकी एक्को आई ना, इनका कहा गरहा भिनसरहिन भिनसरहिन आई जाए, अपन जूड़े जूड़े मा होई जाए निकासन उकासन, तो एक्को देखाए ना परी। अरे बच्ची हरी, सब केहू कहाँ रह गई हो? सब केहू कहीं नहीं कि आपन जूड़े जूड़े आए जात जाओ, तो इतनी बियर कई दियत गयू। अरे बड़कई काकी, अब का करी, भिनसारे से तो औरो काम रहा थी कि अब तुम्हरे किया तो आवे का रहा नहीं कि तुम्हरे किया आए के सबेरहिन से बैठी है आए के। अब सब टहल भय, बर्तन चौका, खाना पीना, तो फिर आइन तीनों मिला तैयार होए होए के। अच्छा अच्छा, चला एक ठैया सोहर वोहर गाय दिया। बड़कई जीजी गावा तुमहिन। अरे छोटकी तुमहिन गाव, जौन है कि आज हमार गटई परी है। अरे बड़कई जीजी तुमहिन गावा, तुमहिन से बढ़िया बनत है, हमसे सबसे बनत नहीं। तुम गावा तो हम सब ओसरी ले लेबै। अच्छा फिर गाई तहा जौन बने, गटई तो मारे के परी है, ओसरी लियत जायु। एकी में ऊंची महलिया तो पनवा ने छाई, तो पनवा ने छाई हो, यही हो के ही कीने रनिया गरब से तो भुइयां परी लोटई, तो भुइयां परी लोटई हो। रथ की ऊंची महलिया तो पनवा ने छाई, तो पनवा ने छाई हो। हे यो राम के रनिया गरब से तो भुइयां परी लोटई, तो भुइयां परी लोटई हो। सासु मोरी बेनिया डोलावे अवरे मुखे चुम्मे, अवरे मुखे चुम्माई हो। बउअर तानी एक दरद नेवारो लौरिला तोरे होइयै, होरिला तोरे होइयै हो। अजुवती मैया ललकी हो बाबुल हमें दियो सजन घरे, पठयो सजन घरे, पठयो हो बाबुल रहत हूँ मैं बारी कुंवारी लालन कहाँ पौती हूँ, लालन कहाँ पौती हूँ। बड़ी बढ़िया भाई गौनई गाइस मोटकी, बड़ी बढ़िया गौनई गाइस, मन खुश होइगा हमरे नतिनी के निकसने मा। अरे बड़कई काकी, हमार बड़कई जिज्जी यही तिना सोहर बढ़िया बढ़िया के गावत ही, अउ का। अच्छा भाई, अब जौन नेछू लाई यही लाओ लड़का उड़का के डाल दी। अरे बच्ची, हरी नेछू छोड़ देबू तो आखिर लड्डू वड्डू न लइके जाबू का? जौन है कि हमरे नतिनी के निकसने के लड्डू तो सब केहू लइ लिया, वहीं जब जात जाबू तो लड़का कहिहैं कि निकसने में गए रही, लड्डू कहाँ पाई, लड्डू कहाँ पाई, तो फिर। अरे बड़कई काकी, खाब तो हइये भाई, खाब तो हइये, कहे के ताई खाब ना लड्डू तुम्हरे नतिनी के निकसने के। अब जौन है तनी के अपन गौनई उनई तो होइन, तनी के नाच वाच लीत, तो फिर सोचत हई लड्डू वड्डू लीत, सीधा अपने घरे जाइत। अरे काहे नहीं, काहे नहीं, नाचा जा, नाचा जा, देखा भाई डीजे मंगवाए ही, डीजे आए जा तो गमके तो फिर नाचा। कै बहिनी जीजी हरिउ, गौनई पसंद आई सोहर जौन गायन? भाई हमें तो बहुत पसंद रहा गायन, सबका पसंद आवा, तुमका सब जनी के पसंद आवा कि नहीं आवा? अच्छा हे बहिनी जीजी हरिउ, गौनई बजनई तो होइ गया, अब डीजे आवे तो सब केहू तनी के डांस वांस कई दीत बढ़िया, तब तक लड्डू वड्डू बटे जात है, खाए पी ली तो अपन डीजे आए तो डांस करबे। तो फिर हे बहिनी जीजी हरिउ, बताओ जरूर कहिए कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।